गोहूँ निकाल लेहा? Yes ma'am. चला ठीक है, ले फिर ये कपड़ो धो ले, बर्तनो धो ले, ले जा। Yes ma'am. ले। हटा। कहाँ हटा? अरे अंदर जाइए और का? पहले एमे से चॉइस करा। का चॉइस करी? एमे से का लेबे काम? अरे यार, कामे में समझौता करे, ई मतलब थोड़ी है, हम कपड़ा धोब, बर्तन धोब। अरे यार, ई भाग आधे आधे काम भैया सबके जान ला करे, का हिम्मत लेबे, हमका ही बताओ पहले। तू तो अच्छा फंसाया। अरे राम हो। का घर काम में छुट्टी पाई गया? अरे भाई जान ला यार, एकदम थकाई लाग गया काम करत करत। हमेशा करत रहे, थकाई लगबे करे, का आराम मिले? रमेश भाई। हाँ। एक चीज यार, आज वादा कइले तू। का बतावा? जवन घरे काम रहे, बहरे काम रहे, सब केहू जान ला मिल के एकदम बांट के आधा आधा काम कीन जे दोनों जने। एक शर्त है हमरो पहले। का? ऐसे थोड़ी मान जाब। का होता हुआ? तू मेहरारू कहे में ना चलबे तब। का लगता हम घर निकल जाई का भाई? हाँ, तो ऐसे डरात रहबे, बताओ ता फिर। कहा तही? का कहत यह? चला घर में तनी के। अरे आलू उलू छील दे ही तो। चलबे तनी के। आटा साने यही समझू ना, और सोयाबीन बगली लोटा में है यही। अरे सब करे है जानत ही, भिंडिया लाया है। दे तेरी की, सब सब्जी लाए जी रे, भिंडी सिंडी भुलाए जाई थे। 20 भंडार दिन का लाए भैया, 1 किलो बिया दे दे यार। अरे वो बिया नाही, भिंडी सब्जी बनवे बिना खेते से तोड़ के। अरे जब बीना है बोबू तबे तोड़बू। जा लइके आवत हूँ। जा अच्छा, सूखी पिया जस मुँह लइके। कहो। हैं? कहा तो बस वादा करा आधा आधा काम करे के। हैं? का करबे, हम से आलू कटवाबे, ऐसे भिंडी कटवाबे? देखा भाई, अब सबको वादा किन गया है तो भाई मिल के करे को, तोहरो तो हम वादा के यही। चला ठीक है, मंजूर है। चला ठीक है, एक काम कर, चला पहले भैंसी खूंटा गाड़े के है। चला। चला चली। कहो दूसरे के दुआरे खूंटा गाड़ा था, कुछ कहे थे ना? अरे पूछे ही का कही है यार। ना असल में बाईं आँखों फड़कत है ना, ना कुछ होए होए। तो हाँ बाईं आँख फड़कत यह हुआ, अंधविश्वास में पड़ा रहा था। गाड़ा चुपचाप बस जल्दी। गाड़ा तो ही। आ जा तू पड़िया भैंस लेके आवा तुरंत हियाँ। ए, पड़िया भैंस कुछ ना आए। जा तो। काहे ले आए भैंस गोरू हो? अरे हमरे दुआरवा बान्है क्या है? अरे यार दुआरवा भैया तुहिन कहे तब हम कहे का आवत ही बान्हत ही सब गाड़ के। कब हम कहे है? अरे यार कल जब दारू पिया रहे कहे लायक बान्ह ले खूंटा गाड़े ला बान्हे अपन। हम नहीं कहे है। भुलाए ये न हो। तो हमका का पता, जौन कहे रहा वही है तोहका। अरे तो यार बनते तो वही यार दुआरवा जानता हमरे यार बोदा होइए तहीं झूर रहे हियाँ। अरे तो हमरे दुआरवा न बोदा होए। नहीं तो आ दुआरवा ऊँचा झूर रहे यार हियाँ, समझे, दिक्कत न होए। नहीं भैंस जौन आ खुरन खुरे काट दइहे माटी पूरा। माटी ना बताओ, सब वैसने तो बह जाती हैं। अब यहीं रहे यार, भैंसे तहीं झूर रहे यार। हाँ, ऐसे बान्हत रहा, बाद में कब्जा कैला, चला बस हो गया। ए, हाँ, बतावत है, जमीन तोहरे नाम, कब्जा हम कैले बाई, बतावत है। अरे, ऐसे बहुत जने कब्जा कैले हैं। अब हियाँ से बतावा, हम खेते में बना ले, हियाँ देखे ताके थोड़ी आई थे। इतना दिमाग ना, ना पचे तक पढ़े, कहाँ से कब्जा कैले हम? चाहे पढ़े हवा, चाहे जवन, हियाँ कुछ न होए, हम कहे होए ना यही। अरे यार, अपने कहे यार, बस भुला गया था तो का, अनुपम हमका बुलवाई कहा भाई हम? हाँ, बुलवाई ले। जा लिए कहूँ कभी। आवत हाँ, जा लिए क्या? लाए खूंटा गाड़े बैठा हाँ। नहीं तो का हुआ भाई, लोहे खंभा गाड़ब का हियाँ? लोहे खंभा गाड़त होता ना, तब तक मार हो जात। वो कहते हैं, गाँव दे वही थमवा मोड़ से। उचारा ना रहा ही दिया। यहाँ किन पूछावा हो। कहो। हाँ। जब कल बगिया में पिए जाता तो काव कहे नहीं रहने? कह रहे खूंटा गाड़ ले हमरे जगह में। सुने? अरे यार, नशा में रहा हो, कह दे हो भाई। अरे नशा में रहा हो या कह दे रहा, हम वो बात सीरियस ले लेन भैया। हाँ, तब वहीं होश में है, हम सीरियस में है, ठीक है? हाँ, तो गड़े खूंटा। कैसे गड़े खूंटा बात करे बैठा? ए, और ऐसे पिया बा? गड्ढा खन के ऐसे खड़ा हो गड़े, और कैसे गड़े? अरे तो बंसवा उखाड़ के उ बांस मारब ना बही। सुनत है, और पिया दे दारू, दाई दे पैसे। गदलवा ही है। के पियाए रहने, पियाए रहने? बताओ, हाँ, बताओ। राशन बेच बेच पियावत ना रहन। ए, खुद कहन हमरे भाई करा राशन बेच ले हैं, आज ना पियाए पाउब। एका ना करे, ढेर बकवास ना करा, समझे कि ना? कहे ना रहन बे? हम पियाए रहे अपने पैसा के। हाँ, तो पियावत है, तो हमहू पियाई तो का? तो नसवा में का करे हारा था खुटवा गाड़े के? अरे, होई जे होए। का होई जे होए? कहे रहा तो गाड़ा दई। गाड़ा हो, हम ही खड़ा देखित, गाड़ा। ए, तू ज्यादा जिन बफड़ा ना, मैं पिटाई जाबे फालतू है। अरे, का हम सब हियाँ देखत रहब का, पीट देबे तो? नहीं तो गाड़ के दिखावे। रुका रे, गहदा लाऊ लाली बताई। चल बे, गहदा ला के बताई पहले। चला। दूर ही लेके आई तब बताई। गाड़ के दिखावा तू, तोहरे हिम्मत होई तब। जल्दी लेके आवा हियाँ गाड़ा। तुरंत आवत ही। गवाही दे। कौन गवाही तू देबे? कौन गवाही? हमरे सामने हारे रहे, तब तो नशा में जेबे, ज्यादा पी लेबे, तब तो गहार लेबे जौन मन के। हिम्मत होत गाड़ के तू दिखावा, आज एहमा हम जान जाई। आवत हवा गदहा लेके, ऐसे गड़िहैं बा। कैसे गड़िहैं? कैसे गड़िहैं? कैसे गड़िहैं? गिराए के मारब, पूरे डंडे, पूरे डंडे ना मनई बन जाबे। ससुर के नाती, खूंटी खाटा गाड़े आया हियाँ। का हो, ये खूंटो उंटो सब का होई यार? अरे यार, का होई? हमका लगा ये डढ़ियरवा सारू चार फेंक देहिस। आ वो कहाँ गए जो ना गवाही दे? अनुपम? हाँ। हाँ, उनहु तो यार कहेन हम रुका रहा, हम आवत ही। आओ चलो देखी तो। चलो देखी कहाँ गए। का भैया, हमका अस्कार के का बतिया, एक पिछवारे मजा लेता कुर्सी बैठ के यार तू। तू अस्कारे है कि हम अस्कारे हैं? अरे यार, हम कहाँ अस्कारे, तोहका यार का बतावता, तोहका तो हम कहे गहदरा लेके आवत है, ये तू अब गहदरा लेके आती है, तू आराम करता है। चला गया गहदरा ला, वो खुटवा उचार उचार हमका मारिस है। कहो। अब हमका का पता, जाना हुआँ रहे हैं। अब अकेले मिलिहैं तब उनका बताउब हम। अरे यार, का हुआँ पब्लिक इकट्ठा होइ गई रही का? ओए, अपने बहुत तीस मार खा समझत है ना, उनका हम हेंगाउब अब। उनका हम हेंगावे आई के बतावा था, बरधा मिलवइया नहीं का तो वो हेंगावा जाता है। बरधा के बात ना करत ही। तो हेंगाउबे केथा से? मारे के बात करत ही यार। तो मारे के बात करा ना यार, तू हेंगावे के बात करता है, हमको बरधा का तो मिलत नहीं ना, बरधा से गई है। चला, बहुत ज्यादा तो लाग रहा है तोहरे से चोट। नहीं, हरदी तेल लगावे के पड़े बस। खुटवा कहाँ रखी है? खुटवा उहे उठा ले गवा। कहो, खुटवा लेके चला गए। यार, सारे को जुहाते न होत लइए होए। चल, अब चली घरे, दूसर काम देखी। अरे यार, कुछ ज्यादा इनका रुआब होइ गया है, हमको लागत है। कहत रहे भाई, आओ चला इनका बताई तो, कि जो जाबे न करबे। कहाँ गऊ? का बाटे, कहाँ तो घूमे चला गया इतनी देर से? घूमे कहाँ करे? भैंसी खूंटा गाड़े करे, समझू नहीं? तब गाड़ देहा? कहाँ गाड़ देन? हम कहे जौन सूरज के फरवरवा है, दुअरवा हुईं केहू रहते ना, हुईं गाड़ दे झूरे रहे अपन, सार खूंटे उचार दे जाए के। खूंटे उचार दे हैं? हाँ। चला ठीक है। मतलब खूंटा उचार देन, चला ठीक है, हैं? अब का करबा, दूसरा दुआरे गाड़ा था, अपने दुआरे तो वह ना। अरे तो कहे रहता गाड़े गए रहन की। तो का बा, कुछ कहा ना उनका फिर? का कही, तेल लगाई? तेल जिन लगावा, छोड़ा, फिर अपने दुआरवा गाड़ दा, कहत ही। हाँ। जा भूसा में गेहूं रखा है, ओका निकाला। कहो, का तो भूसा में से गेहूं निकलत है? नहीं तो। तो कहाँ से हम भूसा में गेहूं हम निकाल देबे? वो नहीं पूछा। पगला ना का, बोरिया में भर के भूसौला में रखा बा, ओका निकाले का, धोवे भी। इतना काम करबू ना, पगलाए के छोड़ा का दे, हम एकदमे खटिया लइ लेब हम। अरे फुर्त रहबा, जितने काम करत रहबा, उतने फुर्त रहबा। अरे ले, बॉडी बन गया हमारा पूरा, देखत हो, एकदम सिक्स पैक बनी है। बनी है, अंदर से भरतू है तू। हाँ, ये कह के तुम्हारे है एकदम हमको काम कराए कराए सब। का करबे वो? जा निकाल दे यार, हमका असल में ना भूसा मिला तो गर्दा उड़त है, हमका एलर्जी है, जुकाम हो गया। अरे यार, हमरो तो पीठ उठ खजुआए लागत, हम गर्दा चला जात है। तो हम तो ना निकाल पाउब। जा एक काम करके बोला के लेके आवा। अब हम बोलाए पाए कि ना, पता ना क्यों। जा कौनो बहाना सहाना के लिए आ जावा यार, तो अब निकलवा ली जाए। चलो ठीक है, जाते ही हम। हाँ, तू जा, दू आदमी कैले हैं। हाँ, हाँ, पिछुआ, पिछुआ मार, मार, मार। हाँ, हाँ, हाँ। मार, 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 जल्दी, जल्दी से। मार, मार, मार। का बाटे आए? तुमने कहा था मार, मार। हम पबजी खेलत ही। हैं? का भा? कुछ ना कहत ही। हाँ, कहा। आजकल के जौन गदेलवा यहाँ, हाँ। उनका गर्मी लगत, उनके मम्मी पापा लइ जात ही शिमला और मनाली। हाँ, तो? हमरे सब गदलइया में जब हमका सब गर्मी लागे ना, हाँ। मम्मी से कही जानत हो, गर्मी लागत है तो हमका टकला कराए दें। अच्छा, तब है बरवा ना जमा का आई? नहीं यार, ये अब के आटे झरा। अच्छा। और बम भाई? हाँ। रसगुल्ला खाबे का? हाँ यार, रसगुल्ला। ये एक आदमी और हेर ले बस। या बाटन ने? हाँ, चलब यार। खाबे तू? हाँ। असल रसगुल्ला यार लाए दिन जानता है। हाँ। केउ खाइन ना बा, खात खात उबिया ये। यार, अबे तक काहे नहीं बताया? अरे, बहावा जात रहे, हमके फिर गाँव वाले खिया दिया, चला। चला हो। चला। कहो, भुसौलो में रखे है का रसगुल्लो? भुसौलो में ना यार, गेहूं निकाले के है ना। ईब ने बुलाया का? अरे यार, गेहूं निकरवा दे तो रसगुल्लो खियावत ही। कहो। चला भाई, फंसाई देवे भाई। आवा, दुई बोरी निकारा पहले। अब आ यहाँ हो? हाँ, इन्हें दुइ जने मिला है। तो का हमारे चार जने काम है? भैया, आराम से निकाल आए। हाँ, ऐसे खसका ले, इनने ऊपरे रखा है सब। आवे दे ऐसे। हाँ, उठाए जा। आराम से। ई धई दे। हाँ, ई बगली लगावा, बस। चलावा। तो रसगुल्ला के बात यहाँ निकलवा देत ही। हाँ, निकाला है तो रसगुल्ला खवाओ की। कोई तो पियरा या। अरे, उ पियरा या तो ओकर रहा था भाई, तू गेहूं निकाला। पियरा टोइया आवत पड़ा है हुआ, गेहूं निकाले के है, ओकर नहीं देखा था पियरा। उ सब रखा है बुकवा भी नहीं। अरे यार, एक बोरी पियर बुकवा लगाओ जाए। अरे तो यार, एक महीना पहले देखा, लागबो करत बुकवा। आराम से भैया, आराम से। आराम से लग गया। बस, दुइ बोरी निकली है। यहाँ आओ दोनों जने। जैसे भैया पाँच छह बोरी है, वो निकाल देबे। भैया, पानी उनी पी लेब तो। जा, लाओ इनका पहले पानी दे दे भाई, फिर। अरे यार, दुइये बोरी निकाले पानी। अरे रसगुल्ला खवाई दे, फिर निकाल देबे यार, तनिक एनर्जी आ जाए। हटा। रसगुल्ला से एनर्जी लावत हो। हटा जाई, लाई इनका पहले पानी वानी दी। ये बैठा तू सब जने आए, जल्दी लेके आवा उनका सब जगह खाए पिए पानी, नाश्ता पानी जौन होई। अब मजा आया रसगुल्ला खाने में। ले पानी, पहले हाथ मुंह धोवा। सब धोए हुए हैं हाथ मुंह, लेके आओ रसगुल्ला बस। लावत है। ठंडा है पनियो यार, मजा आए। ले भैया, खा फोड़ फोड़। तो कटहर आ यार। अरे कटहर थबा या का? रसगुल्ला। अरे का खा, रसगुल्ला आवत है। चिउटी पड़ी है यार एमन। चिउटी ना का, एमा हाथी चले का? ज्यादा मिठाई में चिउटी पड़ी जात ना। एका नीचे रखा, जा रसगुल्ला लेके आवा पहले। अरे यार, एका खा, मूसल ले जाए मसाला उसाला कूटे के। हाँ, ले भैया, तनी गोल कम हो पाया है रसगुल्ला। कहाँ है रसगुल्ला या? का तोहरे अँखी में रथौंदी चापे है, का ना देखाता है, का भाई? हमका हमारा रस्सी रस्सी देखात क्या है? हाँ, तो रस्सी यार, रसगुल्ला देखाता है, नीचे वह बाटे। देखा, ये तो कम गोलियान है बस। मजा आ गया। मीठ बराबर होई लेकिन। खूब मीठ है। ले। खाए ले जल्दी जाए, हाँ? ठीक है। और कटहरवो खाए ले होगा यार सब। का लखत है, ले जाए, खाए ले है, ओकरे बाद जौन कथरी रहे, ओका ले जाए, बिछाए के सो जा आराम से। अरे, और का? ठीक है। और जौन मूसर है, एका ले जाए, मसाला खूने काम आए तोका। अरे, और रसिया पीला फेंके जिन भैया, जानता है? चला ठीक है, बर्तन वहीं पहुँचा देबे। ठीक है, ओका ले जाओ। ओका ले जा भैया, ले जा। ले जा, खाए आराम से। तो यहीं बैठा। का बा बे? हम उन्हन बोला रहे काम करावे खातिर, झूठे बोले रहे रसगुल्ला खिलाओ, तो सही से लेके चला आए रसगुल्ला। सही सही रसगुल्ला ना देन। तब का रहा? गुड़े के भेली रहा, तहीं पानी लेन हम डाल देन, वो रस्सी से होई है। ए यार, हम कही रसगुल्ला ले है सही सही। जब हइये ना तो हम कहाँ से लाऊ? चला फिर चला जाए। गेहूँ निकाल ले, हाँ? Yes ma'am. चला ठीक है, ले फिर ये कपड़ा धो ले, बर्तन धो ले, ले जा। Yes ma'am. ले। हटा। कहाँ हटा? अरे अंदर जाइए और का? पहले एमे से चॉइस करा। का चॉइस करी? एमे से का लेबे काम? अरे यार, कामे में समझौता करे, ई मतलब थोड़ी हम कपड़ा धोब, बर्तन धोब। अरे यार, ई भा आधे आधे काम भैया सबके जान ल करे, एका का हिम्मत लेबे, हमका ही बताओ पहले। तू तो अच्छा फंसाया। एका लेको, एका ले ले धोवा। ना, हम बर्तन धोब। हाँ तो ठीक है, घरे के काम सब करे के पड़े मिल बांट के भाई, देख ले, वादा कीन गया है। चला। जीव भी आई गया है।